कहो कि वो अचार उचार लेइ कि ना हे भैया? अरे नंबर 1 अचार लिहे बाटी, एकदम जान सूरन अचार, आदि के अचार, एकदम जान नंबर 1 अचार बाटइ, बेल मुरब्बा, अउ एकदम औरा वाला रसगुल्ला की नाई बा। का हो भौजाई, चाहे? हाँ, लेबै, रुका रहा देखी। अरे आवा भौजाई, आवा। देखी अचरवा तोहार। अरे भौजाई, नंबर 1 अचार बाटइ। देखत हऊ? ई देखत हऊ? ई सिरका है। एका खाली दुई बूंद डार देबू दलिया में ना, त गमकइ लागे। बिना मनउ क दुई रोटी खवाए। कितने का है? अरे भौजाई, पैसा के नाई बात, पहिले देखा त, ये देखा, हे या, या देखा, सुरने का अचार है, नंबर 1 ब्रांड है। ये दोनों लेबे बस। और लेबू ना, हे बेले के मुरब्बा उरब्बा ले ले। नहीं, ना लेब, ये दो ये लेब। बस? एक भौजाई 500 का है, 300 के। इतना महंग? अरे, त नंबर 1 अचरवा हुआ है, देखत हऊ, गमकत बाटइ। नंबर 1 है, तो ओकरा माने 500 के? और का? अरे, त जानत हऊ भौजाई ने, एका खाए लेबू न, त शरीरिये एकदम टनाटन होइ जाए। चलो, जात ही तब आवा, पैसे दे। भौजाई कहत है ना, आवा घर में पैसे ले ले भैया, कतौ घर में जाए फंसाइन दे हमें सीधा साधा मनई। अब है पता लागे भैया त ठोकाइन हो लागे। का भौजाई, द पैसवा? देत ही, रुका रहा, बैठ जा। बैठ जाए भौजाई? बैठ जा। अरे भौजाई के बात, तब तो तू बहुत निक मनई हऊ भौजाई। जानू भौजाई? हाँ। ये सस्ता गाहकी हम हेरी थे। का भा, कैसे नहीं सही गाहकी? अरे अब जैसे तोरी कितना निक भौजाई, अब कहत है ना, वो बैठा दे। हे भौजाई हो, ऐसन करा, जल्दी से पैसवा लेत आवा। और नाहीं तो भाई केहू आइ जे देखे तो देत है पैसे, पिछोड़वा हमार लालो कइ दे। नहीं कुछ होए, न होए। अरे नाहीं भौजाई, जल्दी से पैसे लेत आवा ना, वहाँ बड़े आफत में पड़ जाबे भाई। अब भाई केहू देखे तो आइ के ठोकबो करे हम। हो रस के देखी, अरे सरवा, ई केकर गाड़ी है? ई तो अचार उचार वाली दिखात है। अचरवा वाला कहाँ बा? उहउ ना दिखात सरवा। कहो, घरा में भुसुर भुसुर का होत है? सरवा, हम समझ ही न पावत ही। अचार वाला है, जाई पहिले देखी घर में त। जल्दी जा। का मांगत है रे घरा में? के दा दा करत है, हाँ? अरे यार, चुप! पैसा मांगत है। घरे में? अरे तो भौजाइये तो कहेन घरे में आवा, वहीं देत है। मार देब ना। का मार था, गड़बड़ मनई समझत है का? हाँ, तो गड़बड़ाई है। घर में कौन पैसे लेत है? पूछो भौजाई से, हम कुछ कहे हैं? भौजाई का कहियो तो? ए, और? खाली है ये सिरका हम लेहे हैं, हम कहे लाइक घर में चलते हैं, घर पैसे सिरका, घर में, घर में, पैसे लेके आवत ही है, अच्छा। ये पीछे पीछे चला आए ना। चल बाहर, बाहर, चल बाहर। पैसवा दे हमार 800 रुपयवा। कहाँ पैसे ले? चल, चल। अरे, तो फ्री में वैसे ले लेबा? हाँ, वैसे ले ले, काकरे घरे में लेता है। चल, तै बाहरे पहले चल। अरे, तो राजू, हमें गड़बड़ बनाई जिन, हम पैसा आने के रहे। चुप, चुप, चुप। तो पैसवा देवा देब हमार 800 पैसे ले रुपया। पैसा, पैसा। तो का पिट पिट लगाए जा भाग, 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 भाग गे। अरे तो गाड़ी गाड़ी ना दे, गाड़ी ना दे। अरे राजू, एक 500 रुपये का चारा ले लिया, ओकरे बाद गाड़ियों देबा। आए दिन फिर ले, ए, दिखा दिन पर ए बस्ती में। मिलबा घनश्यामपुर में, चाप पलट गया बाजार में। या। ए तो भैया गजब चूतिये बनाइ दिहन ससुर पतो। साला 800 रुपये कचारो लिहन, पैसवो ना दिहन, ऊपर से चल हपटा और दिहन। ए बुढ़ऊ, अरे राजू, पैसवा हमार दे ना। चला फिर, आई, आई। 800 रुपये भाग, दे। भाग। राजू, पैसवा ना देता, झूठो नहीं क्या? भाग, ना मरबो करब। मिलबा घनश्यामपुर में, तब बताई। भाग, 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 भाग। लंठे बूढ़ा एकदम लागत बा, संकहिल बहुत तेज बा।